और बताओ मोटका जीजी, का हाल चाल है? ठीक बा बहिनी, ठीक बा, सब हाल चाल ठीक है। देखत रहन मोटका जीजी, ऐसे तू बहुत दुबराए जात हो, तो काहे, ये बताओ? का करी बहिनी, तब कलवा बियाह करे है ना, तो बहुत चिंता रहत है, ऐसे एना दुबराई जाइत है। हो रे, तू झूठो टेंशन करत ही, ऊपर वाले सब पार कर दिए, तार बियाह शादी सब हो जाए। ओ बहिनी, ऊपर वाले ना पार करिहैं, जब तक अपन हाथ गोड़ ना चलाइबो और जब तक करबो ना, तब तक ऊपर वाले ना दिहैं। ऊपर वाले कहत हैं, हाथ गोड़ चलाओ, उसके बाद नहीं तब खाओ। हो लियो बड़की जीजी, जौन मेर बतवात हियो। मनो बताओ, जब तक भगवान न चाहिए, तब तक केहू केतना सोचे कुछ कीन, तब हो जाए, बताओ जीजी। हाँ? अरे दक्षिणहिया सही कहत ही, लेकिन का बताई, दिमकवा मुकवा हमार काम नाई करत है, टेंशन के मारे यही से ही जौने आवत है मुँह में तौने बक देत है। हाँ, तो अपने मुँह के यहाँ तनका ढक्कन लगाए रखा करो जीजी, जौने मुँह में आवे तौने ना बक दिन करो, है नहीं तो। चली रे दक्षिणहिया जाई, तनी देखी खोरहा बाबा हियाँ जाई, देखी कर्जा उर्जा मिल जाए, 2-4-10 हजार रुपया ले आई, और लाए के यहाँ तनी पतोहिया ताई अपने साड़ी ओड़ी खरीद लेई। हाँ, नहीं तो बहुत दिमाग खराब है। तो खोरहा बाबा हियाँ जात ही जीजी कर्जा आने। चलो ठीक है, जाओ, हमहू जाइत है, ऐसे बोए हन जीजी मटर, जाई तनका निराई आई, जान ले बहुत घास ओस हो गया है। ऐसे चलो सथवा तक चल चलो, वहाँ खोरहा बाबा के वही ठैना नाई है, जौन मढ़वा उनका खरिहवा खरका, वही ठैना हमहू लगाए हन मटरिया। चली तो वैसे निराई, तू जाए के वहाँ बतवाए लिहो। चलो जीजी। बता दे दक्षिणहिया, आते मटर लगाई ली, हमसे एक्को दाना बताई कि हाँ मटरिया बोए जाए थे जीजी, तो चलो तुम बोलियो। हाँ, नहीं तो देखो, अपना निरावे जात ही। लगाई नली मटरिया तो का करी बताओ? तू हंसे कहा, ई तो तू कलवा बियाह में परी हो, तो का बियाह का तो हम सोचन तू बियाह शादी कर लेबू तो अपन खेती बाड़ी में ध्यान करबू, ई मारे हम तुसे नाई कहना है। देखो भैया बाबू बहिनी लोग, देख लो दक्षिणहिया का,